बनवारी, ए बनवारी, कहाँ मरि गयो हो? बहरवा डरिया, बहरवा डरिया ते का तू। ये सारे नरकहा पता नहीं कहाँ से पैदा कइले हो का सारे अपराधी कहिया। कुल गोड़न सार कलजुगहा, निकरबो तू बहरवा कि हम अंदरवा आई हो? आइत है भइया, आइत है, 1 मिनट रुको, आइ गएन बस, यह तका कच्छवा पहिर लेई बस, तुरंतै आइत है। का होइगा मुन्ना भइया, का बा, कुछ दिक्कत होइगा है का? अरे हम नहाए रहन, यह कपड़ा बदलत रहन तनिका भर। का भा बताओ? काव नाई भा, तू अपने लड़िका क समझाइ लियो कि तोका सारे बान्हि के राखो, जानो? उ एकदम अच कइ दे है, कौनो मेर मा मने गुंजाइश हइये नहीं। जौ हमरे हाथे वो चढ़ गए तो दोइनो हाथ गोड़ उनके तूर के उन्हें हम डलरी में बैठा देबे का, जाने रहो तू। ठीक है, लड़िका पैदा किया सार की, मने अब का बताइ दी का हो, चांडाल सारू अपराधी। कहाँ गए सार, कहाँ गए, बुलाओ का। अरे का भा मुन्ना भइया, बताओ तनिका, का कह डारिस उ? चिबिल्ला तो है सार, लेकिन किहिस का है भइया? नाई इतना रिसिहा परा जात बाबू, लड़िका हुए जैसे लड़िके सबके अनुवादी करत हैं, कह दिहिस वही कहूँ चिबिलपन, है तो थोड़ा बहुत चपराहा सार, लेकिन अब का भा बताओ ई? का नाई भा, हम खाना खाए के तेका वह घाम निकरा रहा, आज 2-2:30 बजे वह हम वल्ला तेका सेंकत रहन यार। उ पता नहीं कहाँ से सार मुसरी के गोड़े में डोरा बान्हे रहा, लाए हमरे ई धोतिया में छोड़ दिहिस, कुल नोच डारिस मुसरिया अंदरवा। मने अब तुमसे का बताइ दी, कई जगह काटे है। उ सार चपराहा जो वहाँ से मिल गए होते तो उन्हें पटक दिन मर जाते वही लगा रे। कहाँ गए उन्हें बुलाओ, हम बक्सब नाई का जाने रहो। नहीं, नहीं, गलत तो बहुत कह दिहिस, सुबह में नाई ओका सारे के चाहत रहा। आवे जो सारे को का हम आठ लाठी मारी थे आज, ओका छोड़ब नाई हम, तू चिंता न करो एकदम। नहीं, नहीं, तू तकलीफ न उठाओ मारे पीटे का। मारे पीटे के जिम्मा आज हम लेहे हन, आज बिना मार दे हम घरे जाबे न करब। एका तू जानो, यस मार मारब आज उन्हें कि तो चिबलपन छोड़ देहैं, कि तो गाँव छोड़ देहैं, का जाने रहो तू। ई बर्दाश्त न करब हम, बिल्कुल बर्दाश्त के खिलाफ है ई बात। का होइगा पंडित जी, बहुत ढेर रिसिया परा हो, कुछ ज्यादा दिक्कत होइगा है का? का बताइ दी भौजी, ये बनवारी एक जने है गाँव में यहाँ रहत हैं, ये जस रहे अपना अत्याचारी कलजुगहा, वैसे एक ठो लड़िका पैदा किहे हैं अपराधी सारू। उ पता नहीं का मने नीक चीज से सार तो उ खेलते नहीं है, जितना ओकर उमिर है वैसे उ सार 10 गुना आगे है। मूस बान्हे रहा कहूँ डोरी महिया, अब हम वल्ला आराम करत हैं चैन से। बताओ, लाए हमरे धोती में छोड़ दिस, नोच डारे है पूरा जंगिया उंगिया हमार घायल कर दे है, ची डारे है एकदम। तुमसे हम का बताइ देई, इतना ज्यादा तकलीफ में हमन कि कुछ कहे भरे गत नाई। हाँ, मुन्ना भैया, तू सही कहत बाटे। वही बगियवा महिया उ मुसवा क डोरिया में बान्हे और गिलासे में पानी भर के वही में बोर के निकारत रहा। कई दाई बोरे निकारे रहा, उ मुसवा रहा रिसिया परा बहुत ढेर। बस छोड़ते तो तुम्हें उ हलाल कर दिस, हम जानित है। ओका सारे के हम डटबो किहन, लेकिन उ मानिस भर नाई, उ मुसवा क छोड़िस नाई, पानी भरे रहा और वही बोरे निकारे, बोरे निकारे। हम का जानी कि तोहरे ऊपर छोड़े खातिर तैयार करत बाए। यस है कि तोहरे सब गुट बनाए के मौज तो लियो ना हमार, ठीक है ना? हम होई मुन्ना, जब मौका मिल गया ना तो उ हाल करब कि उमिर भर नाई भुलाबो का बताई देत बाय। आई हैं ये मटका हंसत ही बिना मतलब का हमरे ऊपर। तू तब गजो धक चला जाओ यहाँ से, नाई तब पितको अपलाग गए तो अब तोहरे ऊपर कुल जिस जाई जाने रहे हो का, समझो? ये सब गुट बनाए हैं, हमें बेवकूफ समझे हो, हैं? हम अपने मुहारे बैठा रहन, केहू मूड़े पे नाई रहन। अब वन नहीं तो आज हम अगुअरब सनेवा भर बैठ के 6 बजे भर लौटी हैं तो हइये घरा। और जैसे लौटे तैसे वह रकम है आज हम कूटब कि वह हरमपन छोड़ देहैं का जाने रहो। नहीं, नहीं पंडित जी, बुरा ना मानो, जैसे बतिये ऐसा है कि हंसी लाग जात है भैया। और तोहरे ऊपर नाई हंसी, तो लड़िका के बुद्धि देखो कितना आगे है। मने बताओ, तोहरे धोती में लइके छोड़िस ओका, और कहूँ ओका जगह नाई मिला रहा छोड़े के। गलत तो खैर किहिस है। अब भाई ओका तू जानो, ये जाने, हम नाई जानित, हमरे ऊपर रिसिहा ना परो तू। हाँ, हाँ, मुन्ना भैया, हम यह नाते नाई कहन है बाबू, अब ना तुहें तोहरे ऊपर कौनो हम मजाक बनाइत है। अब जैसे लड़िका बनवारी के अनुवादी किहिस तोहरे साथे, हम तो मौके पे जात रहेन, सुन लिहन तो चला आयन, नहीं हमें का जरूरत है बीच में बोले के। खैर, उ चपराहा तो बहुत है, हमरे मोहरवा गेंदा बैठाए रहन तमाम, गेंदा रहा और कई पेड़ रहा, गए सार उखाड़ उखाड़ वहीं धइ दिहिस है। बहुत ज्यादा कमीना है इनका लड़िका। वका तो सारे का हाथे हमरे नाई चढ़ा, नाई तो मारे होइत हमहीं। ना ना मुन्ना भैया, गलती तो खैर किहिस है, एमे नाई ओका सारे करे के रहा। है सारू अपराधी तो हइये है, लेकिन अब का करी भैया, अब संतुआ करो, थोड़े बड़ा होइ जाई, अनुवादी छूट जाई, और का कहि देई। अब जैसे लड़िका के जात, अब बहुत ढेर मारी पीट दियो, अब तो दिक्कत होइ जाए, यही नाते नाई कुछ कहित बाय, और तू दूसरी में न लियो हमार बात। नाई नाई, अब न छोड़ब, अब पानी एकदम नेकुना के ऊपर चला गया है। हम वन्हे न छोड़ब, न छोड़ब, न छोड़ब, का तू जाने रहो। हम यहीं रहब जब तक वो घरे लौट के न अइहैं। और आजू के मारे वो कम से कम हमार मोहार तो छोड़िन दे है, का तू जान लो बनवारी, जितना तोहरे जांगर हुए कुल लगा लो तू।